हे बड़की जिज्जी, अपने सब चश्मा केतना नीक लागा जात बा ना। हाँ ललका, सही कहियो, सही ना कहा, चश्मा में तो नीक तो लागा जात बा। अरे हे बड़की जिज्जी, चलो सब्जी उब्जी ले लियो, तब फिर चश्मा वश्मा देखा जाए। ले लियो सब्जी, कोहड़ा, भिंडी, तरोई, नेनुआ, प्याज, लौकी, कोहड़ा, ले लियो सब्जी। अरे हे जिज्जी, वाह वाह, मोछड़वा चिल्लात, चलो वही दे पोते हियाँ। अरे हे बड़की जिज्जी, ई दुकनिया पे कौन बैठा दादा, पलथी मारे, महा महा बार रखा है, मुँहा तो वहरिया करे है। हे दखिनहा बहनी, अच्छा रुक जाओ, गोहराई थब्बा बोलबे करी। हे सब्जी वाले भैया, हे तनी हरिया ताका। अरे जिज्जी, ई तो तकते नाई है दादा, कनो कुछ खोसे तो नाई है कि गूंग नाई है कि बहिर नाई है। हे सब्जी भैया ले, हे तोहिन बोलाई था, नाई ताकत है, हरिया तकबा। क्या है माता जी, क्या लेना है? क्या लेना है माता जी? हे तुहर चटकवा माई लइ जाए, का कहे, फिर से कहो तो। अरे माता जी, मैं बोला क्या लेना है? हे, तू केका माता जी कहे, हम तुम्हें माता जी देखाई था? मने तार अखिया फुटही परा है। इतना स्टैंडर्ड चश्मा टोपी लगा लगा सब्जी आने आए हैं। तू कहा था माता जी लइ जा, तुम्हें भगवती लइ जाए, बताई था तुम्हें माता जी। अरे बड़की जिज्जी, एकर यस नाई बिलगात है मने, ये हमरे सब ना माता जी देखाई था। पकड़ के मछिया झूल लियो, अब झलुआ रुक जा दहिर पूत, कब इनका सब्जी, आज हम सब्जिया राखी था। बड़की जिज्जी, दहिर पूत ये यस अनहरान है, मने ये माता जी हमरे सबका देखात है। अच्छा, गलती हो गया भाई, गलती हो गया। का लेबू चाची? अरे मोरी मैया हो, ई दहिजरा पूत अभी चाची कहत है का भगवती नाई हंगाए ले जाती। एकरे आँखी यस नाई बिलगात है, मने छोट बड़ा नाई देखत है, यस बने चाची बनावत है, देखो ले हा। अरे हे हरिया ताको तो मोछाड़े, अब्बा उहे मछिया पकड़ के तहार झलुआ झूल ले बेका जान लिहो। मने हम तेरे सब तुहे चाची देखाई था, यस तोरे आँखी नाई बिलगात है। मने अन्ना मेन टेन है का आवागा सब्जी आने, तो हियाँ मारा नाश कर दियो दिमाग का। मारो दीदी दहिया पूते कैसे करे आँखी में कंचा परा, मने यस एकरे नाई जान परत है भाई, बोले तमीज नाई है, एकरे छोट बड़ा यस नाई देखात बा। मने हमरे सब इन्हें चाची देखाई था, दहिर पूत का रुक जा अब्बा तुहार, आज ना मछिया पकड़ के झलुआ झोल लेन तब्बे कहो। ए भाई, गलती होइगा, गलती होइगा, मुँह से निकल गया तो का करी? मने तोरे से हमार मछिया पकड़ के झलुआ झोल लेबो, तो मने हमरे दुइ ठो लड़के हैं, हम का करब? अच्छा, का लेब जाबो? बैगन लेबो कि लौकी लेबो कि कोहड़ा लेबो कि गोभी लेबो कि मुरई लेबो, का लेबो, आ? अरे हे बड़की जिज्जी, ई देखत दहिजरा पूत मने कैसे कहत है, और जवन छाट छाट बोलत है दहिजरा पूत, जान पड़ता कि मने ई जानत है हमरे सबका का लेख है। हे, का कहो है? मने जौन हमरे सबका लेख है, लेख नहीं? अरे बहिन जी, जौन सब्जिया बा तौन बताई थ, मने काहे रिसी परत हो? हे बड़की जिज्जी, एकरे यहाँ सब्जी उब्जी लिया लाई नाई, एकरे बोले ढंग नाई दहिजरा पूते का। मने ई काव काव कहिस है? हे जौन पिछा खड़ी बहुत टुपुर टुपुर बोलत है। हे तुम्हें भगवती धरे, काव कहे हो, काव कहे हो? तनी फिर से कहो तो। अरे बहिन जी, गलती है, गलती है, हम ना कहा। चलो दादा, एकरे दुकानी पर से, एकरे दुकानी के सब्जी ले दे पूते के। ई जौनी मेर बोलत है, मने जे लेबे रहा, तेहू ना ले। चलो एकरे दुकानी पर से। हे बाबू बहिनी लोग, देखत हो, देखत हो, ई कौनो मेहरारू रही, बहुत खराब मेहरारू रही। ई दादा मेहरारू रही कि गोला बारूद बम रही कुल। ना कुछ लिही ना दिही, मारी आए खाली कुचर कचर बोर के तक नाक दिया नहीं, ये सब मेहरारू रही दादा। मारी ना आज हमार धंधा चौपट करा रही कुछ सुबेरे सुबेरे। मार आए करकच कर दी दादा, देखो दिन भर हमार बिकत है सब्जी की बिकता नहीं है। ए भैया बाबू भैया लोग, वीडियो कैसे लागो? वीडियो अच्छा लागो तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और हमारे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। तब तक हमरे बाबू भैया से नमस्ते।